अरे तुम्हारे प्रेम का जो रस का प्याला मैंने पिया, बदन में पहुँच करके उसने बड़ा जोर किया। ओ नशा अबहूँ, नशा अबहूँ न उतरा हमार, सुरती मोरे मन मा बसी, लौ लागी है तुमसे हमार, सुरती मोरे मन मा बसी। ए झिनकनवा, तनी हियाँ आव रे। का बा बाबा, काहे, हमका काहे बुलावत हो? अरे गाँव के लड़िका हो तू, हमार बात ना सुनियो, हम तोहार बाबा लागित है मुन्ना। तनी हमरे लगे आओ। का है बाबा, काहे हमका बुलावत हो? सुन ले, ओकरे बाद बा तू हमरे वहाँ पाक पाक बहिर लागी, जतरा मन हुआ उतरा खाओ। तो चुप्पे गाना गाओ, चुप्पे पहुड़े रहा तो तुका कोनो काम तो है नहीं, खाली खाई लेत हो, ओकरे बाद खाली गाना गावत हो। और हमका बहुत काम रहत है, हमका खेते जाए के रहत है, खेत देखे के रहत है, ओकरे बाद में द्वारा मुहारा सब देखे के रहत है। हम जाइत है, हमका काहे बुलाया, बताओ, जल्दी बताओ। यह जौन हम आलू बोया हन मुन्ना ना, ये वहाँ काल 2 किलो आलू खोदी गा है। और हमार शंका जौन है तोहरे ऊपर, सीधा शंका है तोहरे ऊपर। तब अगर तू ले गयो है मुन्ना, तब आधा लौटार दियो, आधा तू घर भर खाए लियो। के कहत है कि हम तोरे माँ के आलू खोद ले गए? हमरे आलू नहीं आवत है, ऐसा इतना सस्ता आलू है, सबके घरे आलू रहत है। तू कहूँ एक बिसवा आलू बोए लियो तो बताओ तो कि हम तोरे माँ के आलू तूर ले गए। आधा खा लियो, कोनो बात नहीं है। कनौलाल, तुसे आलू पूरा नहीं मांगत है, थोड़े मांगत है। तोरे खाए के ना हो तो वैसे कह दो तो हम मंगाए के तुका दे दी। हम जब लइन नहीं गए ना तो हम काहे दे दे आधा? हमका झूठो झूठ ना कहा करो, जब भी देखो तब भी ये सब हमका झूठो झूठ कहा करते। ये चुप्पे चोरी आलू खोदे वाला काम बंद करो। तोहार बाप चैतराम पूरे गाँव में कोई के मिर्चा, कोई के धनिया, कोई के मेथी, कोई के लहसुन, यह सब चोरावत रहे मुन्ना। आज उनके गति देखत हो का है, खाली गांजा पियत हो, परे रहत है। हम तोरे माई के आलू काहे खोद लेके गेने, तू झूठे झूठे कहा था। अब डंडा से मारबो, एक जान लो कि तू हमको झूठो झूठ ना कहो, हमको चोर कहा था। अब जाइत है, अपने अम्मा से कह देबे, अपने पप्पा से कह देबे, कह देबे, "कनौलाल बाबा ऐसे करते हो, हमका कहते हैं कि तू हमरे माँ के आलू खोद ले गयो।" एक काम कियो, इधर दिखाई ना पड़े मुन्ना, हाँ। तू का हम देखी ना, नहीं तो हे भाई डंडा मारा भाई, गोड़ टूट जाई तोहार। जाई तो ये कोनो तोरे जमीन में खड़े हैं, हम तोरे इधर आवे नहीं चाहिए, तू का हम ताके नहीं चाहिए, हम तोरे इधर थूका नहीं चाहिए, तोरे इधर से निकरा नहीं चाहिए। अब हम रास्ता जात रहे, अब इधर कब्बो नहीं आइबे, जाइत है हम, जाइत है, पक्का चले जाबे, अब अइबे नहीं तोरे घरे जा। और नशा अबहूँ न उतरा हमार, सुरती मोरे मन मा बसी। लौ लागी है तुमसे हमार, सुरती मोरे मन मा बसी। क्या है रे? अच्छा, तू आई गयो फिर? अभी क्या का लेके आया है रे? काहे अगर तू जाओ, बिच्चे में बोलियो तो ऐसे होबे करी। ओ रे दादा, अब कनौलाल के बात समझ में आई गए। अब हमरे घरे कोई है ही नहीं, क्या का हो रही? ए, ये दादा, ई क्या का लेके आई गई, बौरवा के लेके आई गई। नीक नीक पहुड़े रहे लगे, तू ये हमका पहुड़े ना देहा भाई। तनिक के दे दो भाई, तनिक के खवाए दो यार। काल हम तुका खवाए नहीं रहा, अभी न करो, तुका विद्या के कसम है, तू अगर हमका न देहो, अकेले खाई लेहो, तो आज पक्का पेट पिराई जाए, देख लियो रात का। इतना नीक है, ई कहवा है, केला कहवा है? ई रौरी हमरे में बहुत रहती, पार साल हमरे बप्पा बहुत रौरी लेके आए रहा, तू हमका खवाए दियो, तो तुका पक्का हम अपने घरे मटर धरा है, हमार अम्मा खेते चली जाई, तो तुका अतरक के मटर दे देबे, और हमरे घरे आलू धरा है, तुका आलू दे देबे। हम कनौलाल बाबा के रे खोद के लेके आए ना आलू। हे मुन्ना, ई तू इन्हें का खात हो? तो खाए पिए कहे तो रोड पर जाए खाओ, हमरे द्वारे काहे खात हो? हमार पहुड़ो दुश्वार काहे किहा हो मुन्ना? काहे तुझसे हम कोनो मतलब है, कोनो तोरे जमीनी बैठे हैं, हम बैठे हैं। तू ललचुआवत हो यार, जाओ। कौन जहर माहौर खात हो, तू जने एक दूसरे से मांगत हो? हे दे देतो नहीं रे। तो अच्छा, एक काम करो, हम पहुड़े हैं, बिच्चे में हमका डिस्टर्ब ना करो मुन्ना। बिच्चे में परेशान करे के जरूरत नहीं है, हमका चुप्पे पहुड़े रहा दियो। अरे मन पछताई है। हम घाट चढ़ावे जाई, तब हम घाट चढ़ाए देबे। अगर तू कहियो तो तोहार पक्का है, तोरे उल्टी होए लगे। तो तनिक के दे दो भाई, बस तनिके दे दियो। दे तनिके के दियो, जाओ, जाओ, तू दलिद्दर के दलिद्दरे रहियो। तोहार अम्मा काने से ना सुन पावत ही, तू मुँह से नहीं बोल पावत हो। और देख लियो, देख लियो तोहार बप्पा, एक दिन तोहार बप्पा आके से आंधर हो जाए, मैं इतना तनिके लेते नहीं हैं, जाओ हम तनिके खाते नहीं हैं। रख के दे दो भाई, दे दो यार, देखो तो यार, बहुत बढ़िया है यार। एक ठो बड़क के दे दो भाई, पक्का है तुका हम, तुका जौन कहियो तौन देबे हम। काल हम तुका, हम पक्का है, तुका जौन कहियो तौन देबे। हाँ। बस एक्के देहो भाई, और ज्यादा न देहो। कुल अकेले खाइ लेबो। बहुत मीठा, बहुत नीक है। ए भाई, तू यार जानत हो, तू बहुत नीक हो। पहले तू नाहीं ठीक रहो, अब तू बहुत नीक हो। एक बात बताई, तोहार अम्मा बहुत नीक है, तोहार अम्मा अब धीरे धीरे सुने लगी हैं, वो काने से बहिर न रही हो, तोहार पप्पा कब्बो आंधर न होइहैं भाई। ए, देखो यार, कतरा बढ़िया, कतरा बड़ी चील बैठी है, और देखो चूहा पकड़े है ना। देखो कतरा बढ़िया चीली बैठी है। ना मानी हो मुन्ना।